बजरंग बली बाबा लड़का भगाए दिहिस, अब तुहू बेड़ा पार लगाओ कहूँ, ये बुढ़ौती में हम का करी, अब कहाँ जाई बा? ठीक। कुल हमार कोहड़ी बहड़ी यही भरा है पुजारी जी, लड़के भगा दिहिन घर से। अब बताओ बुढ़ौती में हम कहाँ जाई? बैठो तो ये मंदिर में। तो ई तो कहो बजरंग बली हमें रास्ता दिखाई दिन, यहाँ पहुँच गए। तो बताओ। हाँ। कनवा में लगा लियो। और जौन जौन तहार लड़का तोरे साथे कीन होई, हाँ, हाँ। तौन तौन बताओ, सही सही सब बताओ, ठीक, ठीक। तब पुलिस आई है। अरे यार, तुम कितना दूर तुम्हारा घर है? बोले थे मंदिर पर घर है तुम्हारा यार। अरे साहब, चलो, आओ। इस लेवा कीचड़ में हमें आधा किलोमीटर से गांव में चल रहे हैं, चल रहे हैं यार। अरे फुटवा का बज्जू, काहे मारे थे भैया? अरे का बज्जू भैया, छोड़ दे बच्चा, मैं का गुनाह कर डारेन बच्चा? वो फुटवा का, मने लड़का हमार का गुनाह कर डारेन? का गुनाह कर डारेन बच्चा हमार? हैं? फुटवा काहे तू मारे थो हम? चला जाओ घर से हमारे। बुढ़ाई गए तो हमें घर से निकाल दे अब। भाग, भाग, हैं? ऐसी तैसी करा, भाग तू, यहाँ बताई, भाग क्या? मने हम का गुनाह कर डारेन बताइबो हमार? चला जाओ तुम हमरे घर से, हमार लड़का होय के देखा। देखो। अब बताओ, हम बुढ़ाई गए तो आज हमें निकाल देबो घर से। अरे, तब मने अब का करी? अब तोहार कवन काम रह गया घरे, बताओ? का कहा था? नहीं, नहीं, कवन काम है, बताओ? मने तुका जियावा पाला तना बड़ा कि ई खातिर कि ना भैया कि हमरे गिराई मुँह मोच देव। अरे, तो करबी करी का, बताओ? अच्छा, तू जाओ, अपन रास्ता देखो, बताई। मने कहाँ चला जाए हम भैया? मन कहा तू चाहे जा मरी मिटी जाओ। हाँ। लाज जाओ तू हमरे घर से, जरा ससुरऊ नहीं। अब बताओ, हम बुढ़ाई गए तो हम कौनो लायक ना रह गए? भग, हाँ? भग तेरे, भग। दिखाई ना पड़े हमरे घरे आज के बाद, एका बताए दी थे। जा। ई घर तोहार होइ जाए अब? नहीं, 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 तोहार हो, तोहार हो, तोहार हो। ई तोहार घर होइ जा? तोहार हो, तोहार हो। हाँ? तोहार हो, तोहार हो। तो हम कहाँ चला जाई भैया? लड़कवा? कहूँ जा, हम ना जानते। मने काहे भैया गबद्दू, काहे हमें भगाए देतो भैया गबद्दू? कहाँ गए गबद्दू? का करे गए भैया घरा में? यहाँ कुछ लाठी वाठी तो ना उठावे गए मारे हमें। अब बुढ़ाई गए दादा तो हमें घर से भगाए निकाल देते हैं दादा बाप। गबद्दू, कहाँ गए पुतौआ लड़कवा? उस परेशान का बोरी बिस्तरा दी दे और जाए भागे, बताई। भाग जाओ हमरे घर चले के बोरी बिस्तरा। का हो भैया गबद्दू, हमें का बहाए दियो भैया हमरे ऊपर? का बहाए दियो भैया गबद्दू? देखो, ये में एक ठो कथरी है। हाँ। और एक ठो गद्दा है। अच्छा। मन कहा है सारो तू जहाँ जहाँ बह बिलाए जाओ। जा कोनो इर्धा बिरधा जवन हो तो वही आश्रम में तू मरो चाहे धसो। तो तू हमें आज से भगा दियो। जाओ, अपन रास्ता देखो, बताई जाओ। घर से निकाल देबो। जाओ, जाओ, जाओ। तू ना ना जा, ना जा, दद्दू, ना जा, ना भैया। अरे बुढ़ाई गन तो मार डरबो भैया। मारो ना भैया के। अरे दादा रे, दादा रे, हम कहाँ जाई बाप, हमें भगाए दे। खाए ना परे, अब घर हम कहाँ चला जाई? अरे कहूँ देखाए परे ससुरो तो तुमका मारी डारे बच्चे में, का बताए? हम? रुपया बहुत जर गया है। जर गया। नहीं मानत, नहीं मानत। जाई ते ना मारोगा बद्दू, जाई ते ना मारोगा बद्दू। हमारे घरे। हाँ। भाग, भाग। हाँ, जाई ते, जाई ते, जाई ते। ऐसी तैसी करे न के, इनसे परेशान होइ गए, बताओ। हम परेशान होइ गए तो मेहरारू काहे हमार ना परेशान हुई? अब बताओ भैया, ये कहत हैं लालिक ना लगावे, लिपस्टिक ना लगावे, ओकरे बाद में यहाँ वो का कहा जाते, कपड़ा ना पहिरे। अब वो धोती ना पहिर पावत ही, तब का करी? मॉडल जमाना के लेके आवा रहा, तब वो धोती पहिरी नहीं पावत ही। कहती, "ले, अतना अतना पहिरत, अतना अतना पहिरत, हमार मेहरारू हम चाहे चमक, कोई काहे जरे?" बताओ, इनका ससुरो, इनके बहुत चकर मगर निगाह देखत रहे इनके। इनके निगाह रहा, बहुत चकरियात रहे। इनका तो हम बतइबे रुका रहा। बताओ, पतुआ गलन निगाह देखत है, इनके सार के किरवा ना परी, इनके होई का? पपिहा इनके ऐसी तैसी करे। कोई रहा ना है हमें क्या, लेकिन यह गुखनऊ का बतावे। चलो हटाओ। बताओ दादा, बुढ़िया पहले खत्म हो गए रही, तो पतोहिया देख के लाली लिपस्टिक के देख के गुजारा करत रहन। और लड़को भगा दी सब, हम कहाँ जाई बाप? अब बताओ हम कहाँ जाई? हो, जे हमार भले बुढ़ाई गए, लेकिन मना थोड़ो बुढ़ान। मना भाई हमार जमाने रहा। वह पतोहिया देख देख गुजारा करत रहन कोनो में, लेकिन लड़का हमें नाखंडा निकरा है, निकाल दी घर से। अब कौने दुनिया में जाई दादा, ना आगे नाथ ना पीछे पगहा। बाप रे बाप, जाई तो कहाँ जाई? चलित है मंदिर, आज पहुँच गए मंदिर पर। पहले चली पाँव पकड़ ली बजरंग बली के। अरे बजरंग बली बाबा, बजरंग बली बाबा, लड़का भगाए दिहिस, अब तुहू बेड़ा पार लगाओ कहूँ, ये बुढ़ौती में हम का करी, अब कहाँ जाई बा? बजरंग बली, अब तुही हमें कहूँ ठिकाना दियो। बजरंग बली बाबा, जो हम तोहरन द्वार पर आई गए बजरंग बली बाबा, अब तुही हमें ठिकाना दियो कहूँ। जय हो बजरंग बली बाबा की जय हो। चलित है बुआ, वही बार बैठा, बैठा का तो बना है, कोई पुजारी तो बैठा है जानो। चलित है बैठा, पुजारी बैठा तो है। जय सिया राम पुजारी जी। बैठ जाई ना? ठीक है, ठीक, ठीक, ठीक। कुल हमार कोहड़ी बहाड़ी एहन भरा है पुजारी जी, लड़के भगा दिहिन घर से। अब बताओ बुढ़ौती में हम कहाँ जाई? बैठो तो ये मंदिर में। तो ई तो कहो बजरंग बली हमें रास्ता दिखाई दिन, यहाँ पहुँच गए। बिल्कुल। हाँ, अब ठीक है, दिन भर रहा, संझक बजरंग बली भोजन तो देबे करी। बिल्कुल दे। ठीक है, ठीक। ठीक है, हाँ, बजरंग बली के भंडार परा है। ठीक है, अब ये बैठो, भजन करो। हाँ, भजन तो करबे करब, वो ले जाई, कुछ आराम कर ले, ओकरे बाद तब संझक देखा। अरे, अब हमरे दिमाग में तो एक बात अबहीं अब जुगाड़ आवा है। बताओ, पुलिस और दरोगा कहूँ गए? पुलिस दरोगा तो हमार निपटारे करा दे, भगाई दीनी तो का भा? पुलिस बुलाई। अब दिमाग पुरवा था, अबहीं तक तो हमरे दिमाग ही नहीं पुरवा। बाप हमारा अबहीं इतना जिंदगी परा है, हम कहाँ बहिरे रह पाए? अबहीं तो हम, अब दिमाग हमरे पुरई, अब दिमाग पुरई, सब पुलिस बुलाई। और हमार पुलिसे निपटारा करी, अब पुलिसे निपटारा करी, पुलिस बुलाई। कोई रास्ता मिली और पुलिसन लगे नंबर तो लगवाई लिया। हे भैया, मोबाइल नहीं है तो हो, हमार पुलिसन लगे नंबर मिला दे तो बहुत जरूरी है। का बात है? अरे बहुत जरूरी है। तो उतना उबा का है? अरे हमें लड़के घर से भगाई दी। हैं? लड़के हमें घर से भगाई दी। तो वो पुलिस के का पे लड़के का मारो डांटो? बहुत जरूरी है। अब मारे डांटे के गाड़ी में लाठी खोंस देना, बाबू कौन में का हुई? पुलिस लगे नंबर मिलाओ हमार। पहले सोच विचार के फैसला लीन जाते हम खुद सोच विचार फैसला लीन, अबहीं तक मंदिर पर रहन। हाँ। मंदिर से हम सोच रहन, हमरे दिमाग में गूंजा कि भाई तो हमार सबसे बड़ा अदालत पुलिस है। अच्छा, तो का भाई, घर में पहले बता दो। घरे हमार लड़का हमें घर से निकाल दी। घर से निकाल दी तो तू कुछ गलत काम किया होई? कुछ नहीं गलत काम कीन है भैया, बुढ़ाई गन तो अब यहाँ सबसे बड़ा गलत होइगा कि हम बुढ़ाई गन, अब हमार उनका कुछ नहीं नीक लागत। हम कुछ कहित है, हाँ। वह तुरंत अनफिट हो जात हैं, लाठी उठाई देत हैं, और जौन है रोज रोज मारत रहे, आज घर भगाई दीन। नहीं तो ये तो वो गलत काम कीन। तो हमार पुलिस लगे नंबर मिलाओ। मिलाई? हाँ। मिला दी, कुछ गलत तो ना करबो? कुछ ना, और हम झूठ तो नहीं बोलता? हाँ, झूठ नहीं बोले तो हम पुलिस बुलाई बा। चलियो, तोहार फोन मिला दी। हाँ, मिलाओ। लो, बतवाओ। हाँ। कनवा में लगा लियो। और जौन जौन तोहार लड़का तोरे साथे कीन होई, हाँ, हाँ। तौन तौन बताओ, सही सही सब बताओ, ठीक, ठीक। तब पुलिस सही है। बोले तो लागे। हेलो, हेलो, के भी? हाँ, दरोगा साहेब। हाँ, हम रुद्रापुर से बोली थे। का नाव है? हमार नाव दंतारे है। लड़का हमार मारी नहीं, हमें भगा दीन घर से। का कहा था? लड़का का नाव है? कबद्दू नाव है। हाँ, लाठी लाठी मारी नहीं हमें, और मुँह फोड़ डारी नहीं हमार। हाँ, घर से हमें भगा देनी। चला आओ, हाँ, चला आओ, ये निपटारा हमार करवा दो, हमें घर से निकाल देना। बताओ दरोगा साहब, हम ना जी, ये बुढ़ाई गए ना, बुढ़ौती में हम कहाँ जाए दरोगा साहब? अब बताओ कहाँ हम भाग के जाए? हमार दुख तुही काटो कौनो में दरोगा साहब, आओ चला आओ। अरे यार, तुम कितना दूर तुम्हारा घर है? बोले थे मंदिर पर घर है तुम्हारा यार। अरे साहब, चलो आओ। इस लेवा कीचड़ में हमें आधा किलोमीटर से गांव में चल रहे हैं, चल रहे हैं यार, तुम्हें कुछ समझ में नहीं आ रहा है? अपना गाड़ी वहां छोड़ आए हैं। चलो, तुम्हारा लड़का वो भोसड़ी को हम समझा दे यार कि वो बाप को भगा रहा है, जिंदगी भर आप खिलाए पिलाए हैं। इसीलिए कहता हूँ, दो चार लड़कियां पैदा करो। करिए तहार, या तो लड़का पैदा करके बाणे पोत रहा सार, बड़ा बहल्ला निकल गया, ठीक, ठीक। चलते हैं, भोसड़ी को हम समझाते हैं, उसकी माँ का सेल्फ मारूं यार, हमारा घर पता नहीं। अरे, देखो, देखो जी, देखो, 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 चलो, चलो, पानी। अरे यार, धूप उधरी, हम चप्पल पहले हाथ में ले ली, तहार मामला रह जाए, हमार गोड़ हाथ टूट के यार, और जे हमार मेहरारू लड़किया का खइहैं? अच्छा, ले ले, तो अरे, साहब, हम और खेत दिन जाबे तब। ठीक, ठीक, ना, ना, ठीक। का, कहाँ पहुँचो, कुछ आया था पता? साहब, पहुँच गयो, यही घरा हुआ है। यार, हम तो 40,000 हम कमाई था, तोरा बढ़िया घर तो हम नहीं बनवाए हन यार, तू का करत हो? चोरी बदमाशी तो नहीं करत? अरे, वह गबदुआ हमरे बनवाए से साहब। अच्छा, अच्छा। हाँ। लो बजरी बहिरे बहाओ, ना तो कहूँ पानी पत्ता नहीं, नहीं, निकाल दो साहब, निकाल दो साहब। जा बात दो। अरे साहब, है घर में, हमें लगा है, मौका पाए है, अब हम ही दुखदार है, हमें भगाई दी। बस, बस, जान गया, काहे तू भगावा गयो रे, तू कल्लू का बुढ़ऊ है, एक मारे। अरे गबद्दू, ओ बेटा गबद्दू, बाहर निकल। हाँ, बाहर आओ, बाहर आओ। ओ भोसड़ी के। कवन हो रे, कवन हो तोरे ऐसी तैसी करे, कवन हो? कवन चिल्लात है? कवन हुआ? भोसड़ी के यहाँ दरोगा सामने खड़ा है, कहत है कवन है भोसड़ी के? हाँ, बैठे देख ले। आवे दो, कहीं माँ का चल मारे, मार दे भी डंडा लेके उड़ दे भाई। अरे, अरे, साहेब है। बैठो साहेब, बैठो। हाँ, बैठो। हाँ, हाँ, काहे ना? बैठो साहेब। काहे ना? अरे, अरे, बैठो साहेब, बैठो, जा, बैठो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो साहेब? अरे यार, कुछ हो तुमसे का ले जाए? तब साहेब, ई मने हियाँ पहले कहूँ ऐसी आयो रहा, कहूँ का? अरे नहीं, नहीं। अब तू कहाँ फिरा? अरे, अरे, देख लियो साहब, देख लियो, देख लियो, वैसे देखो। अरे, तू भाग पहले। अरे, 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 दादा, अरे, दादा, अरे, दादा। भाई, शांत भाई। ए, जुलवा ना कर। मतलब इन्हीं बना लेके आया है। चढ़ा लाग ढकला, हम मारब तेरे ऐसी तैसी करे। अब ऐसे देख लो, यही मारी नहीं हम। हम नाटक ना देख। हाँ, अब आज खड़ा हो जाओ, ले जा बस जेली का रोटी खवेबे तो सबका। अब निपटारा कराई दियो तब जायो। हाँ। हाँ। अभी बताओ। हाँ। ये बताओ, ये तहार लड़का हो कि बाप? के ये? हाँ। ये लड़का हुए, बापो हुए। अबे साले, जो माफ करना, मैं अब ऐसे देख लियो, बुढ़ाई गए तो अब ये कहा था कि ये हमार लड़का हुए, हम बापो हुए, ई कुल कौन जबान हुए? ना, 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 गलत संगत है, तू हमें लागत। लड़का लच्छा अरे, हो गया है तो। अरे, ऐसे तैसे साथ बैठा रहा, नहीं तो बिचौलिया का दोस्त मारा बतिया गोंडा निकल जाता है। आई साहेब। हाँ। तोहरे बिचलो टांग है। सब हल्ला मत, गुहार ना करो। हाँ, साहब। पहले तू चुप रहो। हाँ, तू पहले अपन मैटर बताओ। देखो साहेब। हाँ। जब तू का भटर भटर ताकत हो, लेके सुधा खेम पिया तो तोरा फूट जाता रहा दिया। अरे, तो ये ऐसे तैसे। हाँ साहेब। चुप, एकदम साइलेंट, साइलेंट मोड। हाँ साहेब। हाँ। देखो साहेब। हाँ। हमार मेहरारू जब चला, अच्छा। हम परदेस चला जाए। परदेस चला जात हो। और साहेब, ई पापी। पापी है? पापी, अरे साहेब, हमरे मेहरारू बाप तो हो, पापी हो जाए। हमरे मेहरारू गलत निगाह साथ देखत। गलत निगाह। मेहरारू बतावत रही का? हाँ, हाँ साहेब। हाँ? हाँ साहेब। हाँ। और हम देखन अपने आँखी देखा। वीडियो कॉल लगाए रही सार, ऐसे तिरछे ताके ऐसे। अरे यार, तू, तोरे अपने लड़का को मुहान ना हो, तुम्हें देखत रहा होए। अरे, ये हमें देखी, और सुनो साहेब। हाँ। बताओ, ये कहा थे, वो लाली ना लगावे, लिपस्टिक ना लगावे। अब वो जानत हो साहेब, कलयुग चली गा है। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे अब देहात वाली तो मेहरारू आवत नहीं। तोरे ससुराऊ के रे, तहार बपवा नीक है तो कहते तहार कम खर्चा लागी। कम खर्चा लागी। तब? देखो साहेब, लाली वाली लगा के नीक लागे। अच्छा, अच्छा, अरे ठीक। तो साहेब, ये वही ललचात है साहेब। हाँ। ये वही ललचात। अरे तो का भा, बाप हो, खवाए दिन करो। चढ़ाई लात इन्हें मारा मरी जाई है। मैं बताया दी। हाँ, कि तुम ये हिम्मत। अब सब देख ले पूरा इनके कहानी। और सुनो साहेब। समझ में आवत ना है यार, ये बाप को तो लड़ा है, बिजली टेंशन लेके क्या करी ये सबका। चलिए, तो ठीक है, धन्यवाद। सुनो साहेब। हाँ। आप बात बताई थे। हाँ। ये साहेब हमार मेहरारू अतरा अतरा कपड़ा पहिरत थी। हाँ। कहत हैं कि पूरा टांग देखत हैं। लेग देखत है? हाँ, हाँ। लेग? हाँ। अच्छा। नहीं, नहीं साहेब, लेग नहीं, टांग। टांग, टांग। अरे वही चीज यार। देखो साहेब, हमार मेहरारू धोती नहीं पहिर पावे। अरे यार तो तब वो ना पहिरी, तब इनका काहे पिरात है साहेब? पहला हमें ई बताओ, इनका काहे पिरात? अब इनके सुनो। भाई, मेहरारू सुनो। देखत है सामान तू। सुनो। अरे यार, तोरे मेहररुआ होई, उ अत्ता पहिरा ही? हाँ साहेब, हाँ। अबे साले, जो माफ करना। इतना बोले, सुन्यो? हाँ, सुने। समझो सारी बात? हाँ, समझे। अभी बताओ। हाँ। हम इनकर बाप होई, हाँ, हैं? हो, हो। बुढ़ाई गया ना? हाँ, बुढ़ाई गया। लेकिन अबहीं अखिया हमार नहीं चपल भाई। अखिया तो हम अरे, मार दे ना, मार दे ना, देखा तो साहेब, देखा तो साहेब, देख ले वैसे। ऐसे देखो, देख ले वैसे। देखा था? ये साहेब, हाँ। इनका अखिया तो वही मेरे के देखा तो मैं बात करत हूँ। देखो, ये बात हमें का था हमार अखिया ना लुल्लू भाई। साला तुम्हें कहियो तो हमें का करे, बुझाई के यहाँ बुलाए हो, यहाँ लुल्लू चाटे। ना, ना, ना साहेब। अरे साहेब, मने तू साहेब हो, मने शांत बैठा रहो, बतावे जो हम तो सुनी, बतावे जो हम का करे? हाँ, तो अब सुनो हमार बात। हाँ। आँख हमार नहीं, अबे जो है, आज तहार नहीं, तहार ठीक बढ़िया ठाक। मन टन टन होई। हाँ, मन टन टन। हाँ। तो अब दुइ कवर अगर खाए के इनके मेहरारू हमें बनाए खवाई दे, हाँ। तो इन्हें का दिया है? कौनो बेजा नहीं है। हाँ? देखो साहेब, ये खाना खाए के नाहीं बात करते हैं, कुछ दोसर खाए बात। अरे तो का भवा यार, बाप हो तो खवाई दे, का दिक्कत है? अरे का का? अरे दूध खइहैं, हाँ। छुहारा मुनक्का खइहैं, और का खइहैं? वो बात ना है, हाँ। पहले हमार बात सुनो। हाँ, हम नाहीं कहा दाल भात बनवायो, हाँ। तो दाल भात खाब, हाँ। पूरी सब्जी बनवायो, तो पूरी सब्जी खाब, नाहीं कुछ बनवायो, तो भूखा रहबो, हम भूखा रहब, ठीक है? झूठ बोलते हैं साहब। और कहा था तू खाओ, चाहे धस जाओ। हम नाहीं कहा साहब, जौन जौन खइहैं, तौन तौन खा। अब यार साहब, ये जैसा बतावा, बतावा, या कहीं नहीं, क्या है, चिंता है? देखो साहब, अब देखो हमार सबका सीधी बात है, जवन हम खाब, जो नहीं बिल्कुल ना खवाए, चाहे रिश्तेदार अरे यार। और ज्यादा बड़े चढ़ल भकाली मारा भी। अरे तो वाह, वाह, तो तू का सोना चांदी खा तो जो ना खवाए पाइबो? हाँ। खवाए दो, बाप होए, आशीर्वाद दे है। नहीं साहेब, बिल्कुल ना हो पाई साहेब ये चीज। अब ऐसे देख लियो साहब। अच्छा, ठीक है। हमने कहा, ये जब परदेस चला जात है, जैसे जब इनके मेहरारू है तो क्या देखत है, हम ही। नहीं, नहीं, बतिया इनके लड़का बिटिया के ऐसे देख लियो। यार, ये कुछ समझत ना है, इनका निगेटिव सोच है ना, गलत। हाँ साहब, इनका निगेटिव सोच है। हाँ। देखो, निगेटिव ना है, हाँ। निगेटिव होता है, लेकिन ठीक है, तो बूढ़ पुरनिया यस, इनके जबान लड़बड़ात है, मेहरारू सब बतवात है ना। अरे, तो चुप सारे, तो बैठ, हमारा मोबाइल देख। ए, उठ, उठो, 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 पर बैठो तू। हाँ, तो हम बैठे थे साहब। हाँ। हमारे यहाँ एक कहना है भैया, हाँ। बापू तो झगड़ा ना करो, तुम्हें पालिन पोसिन। अच्छा, को मरे लागे, तोरे मिर्गी आएगा जब बात सुने के बाद सही सही। नहीं, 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 साहब। हाँ। तो बाप होए, पालिन पोसिन ही, ठीक है? इन्हें बूढ़ पुरनिया है, टनटन ना है ये, हाँ। बीमार ना हो ना, दवाई तो तुम्हें करावे पड़ी। हाँ, साहब। बाप होए, देख तो जाई ना, हैं? अब ये ज्यादा परेशान करी है। अब हमें बताओ फिर से, तोरे नाम हम सब घर खेत सब हइये है। हाँ, सब कुछ है साहब, हाँ? सब कुछ है। तू? इतना बड़ा बंगला है, सब हमरे नाम में है। तोरे बहुत बड़ा बंगला है। 50 बीघा खेत है। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है। तू बताई का करी? साहब, जब ये टार्चर करे। चुप, तू चुप। यहाँ बड़ों के बीच बातें हो रही हैं। ठीक है साहब। हाँ। तो ऊ हमरे नामे कह दियो, हाँ। तहार पालन पोषण हम करब, ठीक है? हाँ। कह दियो। बिल्कुल। या साहब बताई। चुप। या जौन लट्ठिया लिहन आई हो, हाँ, तो हाँ। जूते तोहरे डाल दिए, बेका बताई, अगर घर के मामले में उल्टा बलबा तो मारब, छत दे, इसे उड़ाए देबे, खड़िया देबे। हाँ, बस वही बताई दी थे मैंने, घर हमार तोहरे नामे कहे हाँ, तो इनका सेवा काहे ना करबो? तो सेवा करबे काहे ना? तो अबे जवन जवन चाहत हो काम देखो, अच्छा, ना खवाई पाइबे, ना इनके अरे ठीक है, जवन जवन ये रूखा सूखा देह खाए लिहो, मरे खइया है 2-4 साल में। हाँ। ये रहो, ये चौकी बोल लो, बैठो। एक चीज ध्यान लो साहब। हाँ। ये परदेस जइहैं, हाँ। तो हम सब कुछ देखब। ठीक, ठीक, बिल्कुल देखो हाँ। भाई, घर द्वार में मेहरारू लड़के सब देखे हाँ, करी तो है। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है साहब। हाँ, तो अब ये मामला रफ्फू दफ्फू कर लियो हाँ। और थोड़े के इधर आओ तू। हाँ, हाँ, साहब, आइए। लाओ, तो लाओ यार, कुछ लाओ, कुछ मैं तो, हम तुमका गर्मी, गर्मी हुए। तुमका खातिर लेकिन ये 300 साला कर क्या रहे हैं? लाओ, लाओ। यह लेव, ये तीन असरफी कम से कम 50,000 में आई। बस, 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 हाँ, ठीक है, तहार मामला हो हाँ, साहब, अब तू भला रहे हो, तो हमार करवाए दियो, हमार घर द्वार हमें मिलवाए दियो। हाँ, ठीक, ठीक है, तब जाओ तब ठीक है, शांत रहो ना, बहुत मार पड़ेगा। ठीक है, साहब। चलिए, साहब, तब। ठीक है, साहब, जाओ तुम, तब जाओ। का ससुरो कहिया हम खाना देब? बहाई देब एक झोरा सूखा रोटी बहाई देब, 10 भैंसियन का नाई बहाई दी जात है, चले जाओ खाड़े बहाई दियो, खाए धस जाए, तब बहाई देब, खाए जाए धस जाए। चलित है हमहूँ, का बताइए।